खेत बनाई, गंजी लगवा दी अब की हम पूरे खेते मा है। ओ काका, गुड मॉर्निंग। अरे, चार दिन के बरे आए हैं परदेस, तो गुड मॉर्निंग बोलत है। देहाती भाषा नहीं इनका, अवधी भाषा नहीं, अंग्रेजी बोली है। का गुड मॉर्निंग, हैं? सबेरे सबेरे पहर तोका जौन है, जय राम राधे श्याम अवधी भाषा नहीं बोल सकते? नमस्कार। नमस्कार, सीधा सीधा बोला करा। चार दिन का अंग्रेजी का, अब चली गए हैं परदेस, तो अंग्रेजी इनका छाँटत यहाँ है। हमका सख्त नफरत है अंग्रेजी से। आय? हमका ना अंग्रेजी सख्त नफरत है। नफरत है? बिल्कुल नफरत है। कहाँ? लैटरिन। का हुआ लैटरिन? का हुआ लैटरिन? टट्टी नहीं बोल सकते? अरे होइगा टट्टी। कैसे होइगा? एक दाईं बता दीन, बार बार नहीं। नहीं, जौन मार मारब, हमका जनते नहीं है भाई। जानत ही। का जानता है? अच्छे आदमी हा। हाँ, तो बदतमीजी से बात ना करा करा। गुड आदमी हा, गुड। का गुड? गुड का वा रे? गुड का वा? अच्छा बोला करा। अच्छा, अच्छा। हाँ, सीधे सीधे। अब चल, फरुआ उठा, काम करते। का करत रहा हुआँ? हुआँ गंजी खेत बनवत रहे, चल ओका बनो। गंजी? गंजी, जौन चुराई के खाई जात है। पका के? पका के का वा? उबाल के बोला जात है। अच्छा, उबाल के। हाँ, चल ओका काम कर पहले, उठा फरुआ, चल। चला। चल जल्दी। बतावा, टट्टी नहीं जाए देन, कहेन चला खेते में काम करा। टेंशन यहाँ है बहुत। का रे? का वा टेंशन? टेंशन का वा? टेंशन का वा? टेंशन। का वा टेंशन? ओका कहे अंग्रेजी ना बोला। का बोलत हन ओका? दिमाग खराब है। होय के दिमागे खराब होय। हमेशा तोहरे जब देखा तब वही दिमाग सही होइ जाए तो है। आय? का होइगा? आय? ऐसा नहीं हो सकत। नाही, ऐसा ना हो सकत। नाही। अच्छा, ठीक है। एक से प्रॉब्लम आई गया है। का बा प्रॉब्लम? प्रॉब्लम का बा? प्रॉब्लम का बा? तोका 20 दाईं बताए दीन कि हमका अंग्रेजी से नफरत है। प्रॉब्लम होइ गया है घरे। फिर प्रॉब्लम बोलत है, समस्या नहीं बोल सकते? होइ गया, समस्या होइ गया, हम जाते ही। बिना मतलब के काम करत है। ए, हियाँ लौंडे, हियाँ। हाँ। का कहे? प्रॉब्लम है। का प्रॉब्लम? प्रॉब्लम। अरे भैया, के है हो? कोल्ड ड्रिंक, ठंडा दे दिया। अच्छा। मूड गरम है। के का है? हमारा है। ले। देख्या हो, काहे अड़ावत है? चिल्ड ज्यादा है का? चिल्ड? ठंडी बहुत है यार। हाँ, हाँ, ठंडी है। और का दी? Cigarette, cigarette. Cigarette? Cigarette नहीं, लॉलीपॉप दी? दे दे, चूसत चला जा। कहाँ जाबे? या है जंगलवा कह दिया। कहाँ जाता हो? चलता ही, बैठा था ही। अच्छा, बैठा फिर। और का हाल बा? आओ, सब बढ़िया, बैठा है, बैठा। बैठा तो ही यार। कहाँ एकरे दुकान फुकान चक्कर पर गया? चला तोका बम्बई ले चलते, वहाँ बढ़िया नौकरी दिलवा दी थे। हाँ? बूट पॉलिश का है। अरे चुप रहते महाराज, हम बूट पॉलिश करबे हुआँ, बताओ, कहाँ पढ़ लिख के? वही चौराहे पे बूट पॉलिश, जूता पॉलिश करवाला, जूता। ये करा था कहाँ हुआँ? यार बढ़िया नौकरी है, तू का ना पता है। अच्छा। एक नंबर। कहाँ से लाया है का? ये लाए वहीं से। कहाँ से? लखनऊ से आई है। बहुत सही स्वाद है। ठीक है। Cold drink. Cold drink. तोका कहे रहे कि अवधी भाषा बोले। मतलब ठंडा, ठंडा। हाँ, तो ठंडा नहीं बोल सकता है। काहे डिस्टर्ब करता हो हमरे के? का कहा? काहे डिस्टर्ब करता हमरे कस्टमर का? कस्टमर, कस्टमर, ग्राहक बोला करा, अवधी भाषा के बात करा करा। अच्छा। हाँ, तू अंग्रेज ना बन जा, हमका अंग्रेजी से सख्त नफरत है। डिस्टर्ब ना करा यार इनका। डिस्टर्ब, साला डिस्टर्ब। इतना डिस्टर्ब करता है। तोरे घरे के हैं जौन मारत है इनका? चाहे जेकरे घरे को, हमका अंग्रेजी से नफरत है। हम इनके कस्टमर ही। कस्टमर। तोका कहे फिर यार मारे हमरे कस्टमर का। कस्टमर। तोका कहे थी ग्राहक नहीं बोल सकते? Cold drink. Cold drink. कहे कोल्ड ड्रिंक। ठंडा नहीं बोल सकते? तू यार एका परेशान कइ धइ देहा तई देरी में। हमहू मारत हा बेफालतू। तोका बता दीन कि अंग्रेजी से हमका सख्त नफरत है। अंग्रेजी बोले जिन। कस्टमर भगवान से नाम हो। कस्टमर, ग्राहक बोला करा। ग्राहक बोला हो, इनका नफरत ही है। अवधी भाषा के प्रयोग करा। ग्राहक। हिंदुस्तान में पैदा ही, अवध में पैदा ही, अवधी भाषा हमका समझ में आवत है। का दी? अब दिमाग तो है सही भवा। अब वही देखिया वो का अड़ावत है यार फर्जी। हम सोचें पियाई दी ना इनका। नहीं। दुई का दू जने हमका वैसे लागत है। का दी, बतावा, बतावा यार। पहले ही बतावा, ई आए काहे बरे हियाँ? अबे तोका, अब तोरे समझ में तोका कहे खेत गोड़े का, तो कहे हमका बहुत समस्या है, यह समस्या है हियाँ। इमरजेंसी फोन आइ ग रहा। इमरजेंसी का आवा? ए यार, मारत हव का? इमरजेंसी का आवा? तत्काल बोला करा। का तत्काल? हाँ। अच्छा, अच्छा। का कहा रहा था, तू बतावा हमका। काहे मारत है का, पीट के धइ देहा तई देरी में। हैं? एका जब कहे एक दाईं समझा दीन कि अवधी भाषा में बात करा कर, तो ई अंग्रेजी बोलत है। रहन होए कौनो इमरजेंसी होके। फिर इमरजेंसी, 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 emergency. जब बता दीन कि हमका अंग्रेजी से नफरत है, अवधी भाषा में बात करे। हम जात ही यार। बताओ का दी, ओका भगाए दे। करा, करा। एक ठी ला पहले लॉलीपॉप हमका दे, वो जौन मीठा वाला होत है। हाँ। मूड फ्रेश होए। फिर अपने फ्रेश कहा था? हाँ? फ्रेश का बा? अरे, फ्रेश मतलब ताजा होत है। अच्छा। ताजा होत है। ई अवधी भाषा है। दुनिया भरे के अखोर बखोर इनका समझावत समझावत थक जाइत है हम। पता नहीं कहाँ गवा वो। गा होए का काम रहन, इमरजेंसी में बताओ तो रहन। फिर इमरजेंसी। अरे नहीं, नहीं यार, गलती से फिर निकल गया। इमरजेंसी, फिर अरे काहे सामान भावत है यार? तमीज से हमसे जौन बदतमीजी बात ना करा करा। लेगा उठावा। हट, उठा तो। हम काहे उठाई? बैठ गया। मारे मूड खराब कर धइ दे। शुद्ध बता दीन, शुद्ध भाषा बोला करा। बहुत मारे यार आप। मारे वाला काम करबा त मारब। उल्टा सीधा काम करबा त मारब। हमका सबसे नफरत है। अब उ गा कहाँ भाई, आवत बताइयो कहाँ। कै पैसा के आई? Only 1 rupees. Only one का बा? ओनली वन का बा? अरे 1 रुपया, 1 रुपया। रुपया बात हाँ, 1 रुपया क्या है? बैठा भा, बैठा। एक दाईं नहीं, 50 दाईं बता दी। तू तो छुट्टा साँड़ होइया है आज। का है? छुट्टा साँड़। हम साँड़ देखात ही तोका। बैठ जा, बैठ जा भाई, बैठ जा। ये रहो हाथी। बैठा। सीधे सीधे बात नहीं करत बनता है। हना ला पानी पियासा रहा, पानी पी लिया। पानी लाए। अंजुरी रोपा, अंजुरी। कावा अंजुरी? मतलब हाथ लगावा। ये कावा? एम चुल्लू भर पानी आए, एम डूब के मर गया। अरे, 20 दाईं बता। हट। भाई, हट। हम बखोर के बखोरे हैं, हरामखोर। तो हिसाब किताब। 1 रुपया भाई द्या, चली यार, मूड खराब कर दिया, देश ग्राहक भगा दिया था हमारा सब। हाँ, तो सही से अवधी भाषा में बोले आज के बाद। ठीक है। हाँ, हमेशा एका याद रखे रहा। अब वहीं जैसे बोले, ऐसे में बोले। जब सुधर गया, तो है जो ना दिमाग सही होइ गवा। पैसा पकड़ा अपन, चलता ही अपने घरे हम। ओके पैसवा के दे? एके पैसवा? वही लौंडवा के? ओके पैसवा उ दे कि हम दे? चला ठीक है, जा भेज दे। जा।